हे भौजी, 200 रुपया दे देतियो। काहे, का करबू 200? जात है बजारे। काहे, तू का करे बजारे जात हो? अरे सब्जी लेवे जात है, और का करे जात है? काहे, तोरे भैया या कहाँ चला गइन? वह जइहैं बजारे, रहाई दे तू। भैया खेत क काम धाम करत है, दियो पैसा और जाई हम सब्जी लेके आई, झोरा लेके खड़े है। नहीं, नहीं, रहाई दे तू, तुहा सब्जी नहीं लावे जाए क है। सयान होई गई हो तू और जाई के बजारे में टहरबू। तो का भा टहरब? भगवान हाथ गोड़ का करे खातिर दिहे हैं कि चली फिरी घूमी टहरी, तुहे का करे क है? लाओ रुपया दियो, हम जाई बजारे। अरे तो सीधे सीधे कहा बहिनी ना, केहू के बलाए है, जात है मेला, जाओ मिल आओ, जाओ, हमरे नाई रुपया धरा बाय। हाँ, जैसे तू जाए जाए मिल मिले आवली, वैसे सबका समझे है। लाओ, बहुत देर होई गया, चाट चाउमीन हम नाई खाए बाटे, लाओ रुपया जो जाए बजारे और खाए के आइब। नहीं, नहीं, चलो खेत में लाही कटत बा, चलो तू लाही कटाओ, तोहार भैया जाके सब्जी ले आई है, रहा दियो, तुहे जाए और नाचे के जरूरत नहीं है। अरे हम खेते जाबे, तो हमसे खेत में काम करैबू बढ़िया है? रुपया दे दो, इज्जत से रह जाए थे, बक्सवा में के तोहरे कुल उलट पलट के निकाल लिया। अरे काहे नहीं खेते जाबू? खिचड़ी आई तो माई से अपने कहबू, "माई चाउर दे दियो, चूरा दे दियो, और सरसों के तेल दे दियो।" और महीने का चाउर दिहू, मोटका चाउर तो तोहे अटकी जाला खेत में काम करे दाई कि नहीं जाबू खेते। चलो खेत में पहले सरसों कुल कटाई दियो, तब जाई अस्थिला बाजार की हो तू। अरे तुहे का करे बियाह का हमार भैया ला है कि यही कुल हमारे नैहरे में करबे? जाओ तू आए हो, तू जाओ करो। अरे तो तू का करे चली आए हो? ते त्योहार कौनो आए नहीं, एक महीना पहले से डेरा डार दे है। आए है खाली फ्री फोकट का बैठ के खाए। अरे कौन मेर बोलत हो तू भौजी, तुहे बोले के तमीज नहीं है? नहीं, नहीं, तोहार दादा पुदीना बोए है 20 बीघा, जाओ काट काट लई जाओ। अरे आ खूंटा गाड़ लिए हैं नैहरे में, जब होई तब नैहरे पहुँच जाइए, जैसे खेड़ी गिरा हुआ है ना कहीं।